बाबू। हाँ बेटवा। भाई जौन हम माल बड़ी कंटासी है। सही कहा था। हाँ, नंबर एक के है, बियाह यहीं करब तो करब, नहीं तो हम करबे ना करब। ई बात है बेटवा। हाँ। बियाह तो है। चाहे कुछ मिले चाहे ना मिले, लेकिन करब बियाह यहीं करब। सही कहा था, हाँ? हाँ, हाँ। मतलब हम पाँच चक्का गाड़ी लेवइया रहे, बैठ के चलित। पाँच चक्का ना कहते हैं बाबू। हाँ। चार चक्का कहत हैं। तू समझ नहीं पाया बेटवा। हाँ। जौन देखा, पिछवा लाग रहा चक्कवा खी स्टेपनिया। अच्छा, अब भाई थे तो चारे चक्का से, पाँच चक्का से थोड़ी चले। बेटवा कहूँ पंचर होइ, जैसे का चक्का। बाबू मानत ही, मानत ही, आवा, हम तोसी है, तू हमसे ना, सही है, बैठा, बैठा। अरे सारमन आज काज का भैया। हाँ। तो कहा था ही, पंडित उंडित बुला लिया। ले बेटवा, ते पंडित जी के बुलावा, बातचीत होइ जाए। हेलो, हाँ पंडित जी, प्रणाम। खुश रह। तनी चला हमरे घरा। का बात है? देखवा रहा हमरे बहिनिया के। आइए, 10 मिनट और लागे। दिन तारीख रख दे। तनी जल्दी करते हैं। हाँ, ठीक है, ठीक है। पंडित जी को। चल तही देखी का बात ये है। हाँ, पंडित जी, आवा। बैठे। पलागी महाराज। पलागी महाराज, पलागी। खुश। पलागी महाराज। कहो बाबू। का बेटवा? ए यार, पंडित हन कि जल्लाद हन? इस तरह रहत हन इनके कैती पंडित। अरे देखत तो है, देखत है जौन जौन बड़ी बड़ी दाढ़ी रखे हैं पंडित हैं। यार, एकदम जल्लाद लागत है यार। चल आपन काम बनाई, जाए दे भाड़ में सब जाए। हाँ। आपन काम बनाई। और अगवा आ गया महाराज। देखा, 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 देखा। पंडित जी शर्मात हैं लाग। शर्मात नहीं है भैया, धान के लगवाई चटकी यहाँ जहाँ लगती है, एक टाइम भोजन मिलता है, एक टाइम नहीं मिलता। अरे, अबहीं कहाँ महाराज, तोरे धान लागत है, सबके कट गया धान, गेहूं बोआ जाता है। जान ले हमार से एक तीन तूर धान होत है बच्चा। अच्छा। हाँ। पंडित जी खूब कैसे? जान ले हमार से एक जान ले बिलासपुर घर रहन, हियाँ आई गए, एक धान नहीं, तीन तूर, चार तूर धान का। सही है। का पंडित जी सही बात है। मानता ही, मानता ही। सही है, हमरे किहाँ ऐसे होबे करा था। अच्छा, चलो ठीक है। तोरे सब किहाँ कलयुग चलत होए। हाँ, कलयुग नहीं भैया, कलयुग हमारे से इतना है कि जेकरे पाँच कुछ नहीं जमीन है, वह जान आजाद करता है। हाँ। हाँ। अच्छे, कहो बाबू। हाँ बेटा, बतावा। लागत है यही बरे कहत है कि जेकरे ना आया है, उहो ऐश करता है। यही बरे तोरे, मतलब कि हमारे बुढ़ऊ के जमीनियो उमीनियो ऐसे हड़प के ऐश करत हैं। सही कहत है, देखा था आए हैं हुआँ से, कलकत्ता से, बतावा। हाँ। तो हड़पिहे ना। अब बतावा। जा, जा, चल। दिन तारीख के रख। बतला अपने महाराज से, दिन तारीख जल्दी धरवावा। तो महाराज, वही बिट्टी के लड़के आ रहे हैं, देख। हाँ, हाँ, हाँ। लड़की। तो वही बिट्टी के देखे आ रहे हैं, तारीख देख रखवाई है। ठीक है, रख। हाँ, तो देखा बिट्टी का दिन तारीख को पड़ा था। तो बताई दे हमरे पंडित भैया जी के। जान ले कि पुण्यवासी तीसरे रोज लगन बनत है। जोने में एतवार न पड़े। एतवार तो का, दुई एतवार नागा। नागा है? का यार? बिफे के परे? हाँ, बिफे के परे। हाँ। जौन में तारीख न रहे। हाँ। का हो महाराज, एमा कैसे समझा था तू यार? समझा, सब लिखा है। अच्छा। यार, एमा का लिखा है तो सादे बात। सब पोथी, या भैया पोथी। अच्छा, अच्छा। हाँ, साल भरे में, हाँ, साल भरे में दाई आवत है। हाँ। अच्छा। हाँ। तो कौन दिन तारीख ना पड़ता है ऊपर? पड़ता है। हाँ। चला, ई भैया, तारीख 12। हाँ। मायन, 14 तारीख के भैया विदाई। हाँ। वहाँ से आपस लौट। हाँ। हाँ, ये तीन दिन है। चला, 13 तारीख के फिर आवेगा बेटवा। तो अरे पंडित जी, हाँ। हमार बेटौना गुलरी फूल है एकदम। हाँ, हाँ। अब देखता है यहाँ, देखा था। पंडित जी, देखा, तू हो गए, इनसे कुछ पूछ ले, लड़कियां हैं। पूछ ले, कितना पढ़े यहाँ, कितना ना। कौने स्कूल में फरत रहे हैं? फरत रहे ना पंडित जी, पढ़त रहे। हाँ, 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 बस जब ऐसा बुढ़ाई दाँत भार तो है नहीं, जब जीभ है या बोले का तो बोल दे का। सही। ओका पढ़े के कहा थे, बताई कहाँ पढ़त रहे? हाँ। आड़ी बाड़ी में। अरे हाँ, ई जौन गाँव गाँव खुल गया है। हाँ, आड़ी बाड़ी में। हाँ, हाँ, हाँ। हाँ, पंडित जी ओमे पढ़त रहे। जौने मास्टर नहीं रहते। ना है, ओमे मास्टर नहीं रहत है। हाँ, हाँ, भैया, आजकल बुढ़ाई दाई के स्कूल खुला है, जे ऐसे लाठी लेके चलता है, उहो पढ़े जात है। हाँ। देखला हो। बिहार में। आए हमारे बाबू, हम खुदे पढ़े हैं। हाँ, हाँ। सही कहा था, सही कहा था, सही कहा था बेटा। हाँ। हमारे। हम पहले पढ़े, हमारे बाबू बाद में पढ़े। अरे हाँ, सही कहा था बेटवा। पहले हम पढ़े, तू पढ़ा। हाँ बाबू, उहे, उहे। अब भैया, ई बेचारा कि ई बेटवा के हियाँ बड़ी तिलक होत है। आ तिलक हियाँ लेब्या कि अपने घरे बोलवाउब्या, उहे विचारे पड़े ना। हाँ। तिलकिया यहीं करा, मतलब कराए देते बाबू। हियाँ आए के बाद दुल्हनिया तो मिलबे करे, एक्स्ट्रा मालो मिले। अच्छा। हाँ, एक आध दो लड़की और बाबू तोहरे ऊपर फंसवा देबे कार। 10 है, 10। सारे बुढ़ाई गई, हमारे भी मार फंसोगे। बुढ़ाई गई ना। अरे बाबू, कहाँ जनवावत है यार, तू बेकार है एकदम। अच्छा बेटवा, चला, कौनो बात नहीं, तू जैसे कहा वैसे होई ना। हाँ, हाँ, ये आज लेन जाए तेरे बोले, जौन का होए। बेटवा, कहाँ आए भाई? लागत तिलकिया यहीं करी है। अच्छा, यहीं करी है? हाँ। तो ठीक है, जब तिलकिया यहीं करी है ना। ठीक है, तो का हो समधी, का कहो इतना बताओ। तो तिलक यहीं लेबे ना घर पे? हाँ, तो लोग बे। बेटवा, का करी, यहीं लेबे घूमे घरे? का लेबे? तिलकिया ना। अपने दुआरे बोलवाइए कि यही सब कुछ तिलक बरी या बेटवा, शर्मा जिन, जल्दी बतावा, हाँ। जौन हो बात। जल्दी करावत रहा था कुल माई। कौनो बात ना है बाबू, ये सब का समझिए, बैरी गांड़ के मुर होत है। चला, कौनो बात ना बेटवा, चली फिर। हाँ, तय तमाम है ये, महाराज, एक देखा। अरे महाराज, कुछ देबो करबे यार, इतनी दूर के देखा महाराज। देखा महाराज, जब हमार बतिये सुन ले। हमार खेती या। अरे पहले है अपने, हमारो सुन ले महाराज। हाँ, हाँ। अरे जे बुलाए है उनके तरफ से पउबे कि हमरे सबके तरफ? हमका तो दोनों का ही भाई मिले के चाहिए ना। देखा ओ, पंडित जी, हाँ। जब बियाह करे आउब तब तोहका देबे। हाँ, तब इकट्ठे देब। ज्यादा ऐसे हलोरा वैसे धई देब। अरे हाँ, तो भाई अब कौनो जितना थोड़ा काम है, थोड़ा ओके दाम है। हाँ। सही कहा था महाराज। अरे दाई दा, बाबू कह दे अपने उनकी समधी से। समधी हो, देखा जो महाराज ले, उनका दे दे, उनका विदा करा। अब मोबाइल हमका दे दे, हम चल दे यार, फोटो देखे रही घर। अरे, एक ऐसा है। हाँ महाराज। कि 1051 रुपया ये दे दे। के? के? लड़की वाले। अच्छा। 10,000 तू दे दे लड़किया वाले। अरे। काहे महाराज? महाराज हमसे सबसे 10,000 मांगत है। ऐसा है कि चार चक्का भाई 10 लाख के, और 10 लाख नगद ये है, हाँ। 20 लाख भाई। हाँ। 20 लाख में 1000 रुपया चल, 10,000 चल गए तो का? अरे यार, बेटवा। उनको बेचारू, उनको तो जाना लड़की वाले हरदम गरीब, उनका तो भाई है। कौनो बात ना महाराज, अपने बियाह में तोहका ना बोलाउब, मतलब तुहिन का बोलाउब। अरे काहे दिक्कत लेता है तू? अरे हमार से कि भैया उहिम देब तोहका महाराज। खेती आटे, अब एक तूर जात है, तू ले लेवइया, हाँ, अब जैसे जेठाऊ तूर जात है, दोनों तूर देखा जात है ना। अब यह तुरवा काटी, दोनों भर बियाह तुरवा, जब दोनों इकट्ठा ना होए। हाँ, चला बात तो सही है। यार, समधी इनका समझा देते हैं महाराज की। अरे यार, वहाँ पीछे हमार से के जजमान है ना, सब दिन हमार से के आई जाइत है। ठीक है, हाँ। अब देखा बात कह ली हम, अब तो सी बात कह ली, लड़के तक बात कह ली ना। हाँ। हाँ, कह ले, कह ले। तो लड़की गया भाई, चलिए भैया, अरे चलिए। यार बेटवा न जाइए ना, जानता लेहे बिना। ले पैसा। जान, बोले। क्या मिलेगा? ले महाराज। और? के सहूर? अरे महाराज, आए 21 रुपया दीन यार, इतना जबर बड़ा रिश्ता जुटत है, इतना जाने कुछ और ज्यादा मिल जाए। अरे महाराज, क्षमा करा, फिर आओ तो देख, फिर जानता है। चला, भगवान खुश रखें। हाँ महाराज, तो कभी हम आओ तो चला, चला, जोड़ा बनाए रहे प्रभु। चला, ठीक है पंडित जी। खुशी रहा, तोहरो बाढ़े, तोहरे बबुओ बाढ़े। का बेटवा? हाँ, हमार का बाढ़े? अब तो बुढ़ाई गई। ई पंडितवा यार, अंड बंड बोलता है का? का बाढ़े महाराज? अरे बच्चा, उम्र बाढ़े और का हो? अच्छा। सब उम्र खुशी रहा। हम सोचे और कुछ बाढ़े का। नहीं, तो डेराई गई बेटवा। परिवार बाढ़े, वहाँ गए थे और खुशी रहा है। चला ठीक है महाराज, चला। हाँ, चल, चला, ठीक। चला ठीक है, हाँ। पंडित जी। छूबो करबे। अरे का छुए महाराज तो है। अरे आशीर्वाद ले। छुए का? हाँ, अच्छा, और अच्छा। का छुआ हो? हाँ, अच्छा, ठीक है महाराज। हाँ, हाँ, हाँ। अरे यार, तू बाबू यार, हमरे ऊपर डांट महाराज, अरे बेटा, आशीर्वाद दे। हाँ, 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 खुश रहा, हाँ। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। चला, ठीक है। चला महाराज। हाँ, अब चलत ही। अब जब बियाह हुआ, दिन आ जाए तो फिर ना बुलाओ, ओ, बुलाओ मत। चला, ठीक है पंडित जी। हाँ, जजमान, जैसे पार कर देंगे भगवान। ठीक है, बियाह में आया जरूर, हाँ, हाँ? आओ, आओ बच्चा, आओ। ठीक है। अब चलत ही। हाँ, हाँ। घर वाले लखत होइहैं। हाँ, हाँ। चला, चला महाराज। बाबू गए। बताओ, और जजमानी होए। जजमानी हमारे से छुट्टी। हाँ। अब जाए सोरानपुरवा है, एक ही अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, गदलवा है। हाँ, अच्छा, हाँ, अच्छा। दिन अच्छा। गदेला पैदा भा है, ओकरे मौसी के दिन पूछी है कि हो दर्द दिल के बढ़ा के गइल। हाँ भैया। अब हम सब चलते, बहुत देर होई है। हाँ बाबू, हमका सबका जाए दे, अब बहुत देर होती है, देखा। संझा हो गई। चला, 4:30 बज गए। ठीक है, अब तू चला तैयारी करा, वो चली करी अब। नहीं, ठीक है समधी। अब उधर जानते हैं, उधर दिन तारीख नहीं है, शनिचर की आओ है। हाँ, शनिचर के 13 तारीख की। हाँ। चल, चल, चल। ठीक है, ठीक। चला, ठीक। ठीक। चला। अरे, बस, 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 बस। ले भैया, 10 रुपये कुछ बाबू, हाँ। तू कुछ ले दे। देखा, पैसा वैसा ना बा, ठीक है? हाँ? आवा, चला। अरे यार बाबू, दे तो लाओ, दे दे। चुप रहा यार, निकाल रहा है। तो यार भैया, कुछ खा ले। ठीक है, ठीक है। तोहका ना मिले बाबू, तू काहे ला खाता है? बैठा यार, वो लड़का बच्चा है, 10 रुपया दे दिन खाए के। चला यार, इन तो पीछे कह गए यहाँ। बेधे देहिया में गरमी का लेती राजा जी, एगो घरे लगावा दी ना एसी। हटा यार बाबू। तो और इसको पंचर हो गया है साइकिल, साइकिल पंचर हो गया है। चलो भाई साहब। पंखा कूलर से